तेरी का, एकदम ये जाल लिया, इतना झाल झाल कुटबाए कि का बताई। अरे भौजी, हियाँ का करती हो झलिया मा? पहले तू बतावा, कहाँ रही हो? कहाँ रही? तो वही वरिया जहाज वहाज देखत रहे। जहाज देखत हो, तू सुबेरवा से गायब है हो। सुबेरवा से गायब है, तोहरे सबका ना पता बा कहाँ रहन, कहाँ ना। अरे हम सोची तू गए खेतवा के वरिया, हमरा सने खेतवा के वरिया ना, उनके फलाने खिया धान निरवावत रहन है। फलाने तू का, फलाने के घर कौन जरूरत है? धान निरवावत रहन तू दौरान। अपने घरे दुआरे अरे नहीं, धान निरवावे, हरी हरी। पहले तेज ले तोहरे सबका करी वनो भाई लागे, का करी? अरे भाई लागे तो कहियो धान निरवावे गए रही है। अब बताओ तो। सुबेरवा से गायब है, धान नहीं दुपहरी। सब भाई, हम सब जनी अक्का जैसे हऊ हमारे लिए। अक्का जनी है तो बतिया सही बा, तू इधर तो सोची दीदी। देखत हो सुबेरा से गायब है। देखत हो, उनके बड़के भैया के धान निरात है, सब हमें गलत सोचत है। गलत न सोचो। ये बताओ, पुरवा पे काव करे गए रही? अरे, जब नहीं खेतवा में तो जाए भी हटे गए रही, तू बूढ़ा बोला ना करा। दीदी बहनी के दीदी बहन वही बेटिया, बिटिया, वही बिटिया, वही बिटिया। कोना बाकी बा, निरवा दे हमार धना, वो निरवा दिया। धान निरवावे गए रही। जब निरवाए दिन तो का ये धान निरवावे गए रही, देखा हमसे पूछन से, पूछन से धान निरवावे। नहा धोए के तब पहिर के आवे। धान निरवावे गए रही, धान निरवावे लायक है, तू ये का, ये बतावे तब सज बज के, सज बज के, यहाँ सब पहिर के ओढ़ के तू ऐसे नहाए नहाए पानी भरे अरे, उनके बेटौना पटरियावे गए रही है। अरे बहिनी, भैया भतीजा पटरियाव का? का तू का भैया भतीजा तोहरा सब ऐसे के होबो तो ऐसे हमें सोचा दिया। नैहरवा मुँह के। बुढ़िया के और आग लगाते, अपने बिटिया के मारे एकदम बौरुआ दे, गंधुआ दे। माई, इनके जाना था, सुनो बताई। गलत सोच रहा था। वही कहत रही ना कि का कहती न, उनका बुआ आवत हिन, बहुत वैसन है, कहूँ वही लड़का पटरिया रही है, कहूँ वही गेदारक वाला। बताओ, छोट बड़ा को गेदारक में बाकी ना लगता है। इनका समझावे के नाई चाही कि बहिन अपने घरे दुआरे रहा, भौजाइन के साथे रहा। अरे वो हम सबके देखत है, सम्मा मार लिया, मुकाई दिया तो का भाई? हाँ, अम्मा, अब जीजा फोन किए रही ना, कहीं ना का जीजा के है ये फोन। बस ये काम रहत है, जब उनके कोनो का रोआ बराबर जैसे तोहरो तीनों जनी हमारे हुआ, वैसे वनो हमार हुआ। अच्छा बताओ, जाबू घरे कि ना जाबू? नाही, अबहीं ना जा। तोरे सबका काय खाई, अपने माई के खात ही, अपने माई तोरे सबका काय पाटत है? माई तो बनावत खवावत है, बहुत बनाई खवावत नहीं तो सब ना बना। यही तो का कही थी, तू अलगे बनाओ खा के मार जाए दिन मन कहता है दिन नहीं। अरे तू अलगे करे आई नहीं हो, ये कर। हाँ, अब हमार माई अलगे बनाई। अलगे, हाँ, अलगे, हाँ, अलगे। अच्छा चलो, आज फिर थरिया लोटा तोहार अलगे कह दियो, तोहारा बिटिया जा बनाओ खाओ, समझी? बनाओ खाओ ना, हम बना लिए। अब चाहे जाए दिन मन कहे, आई थी जैसे दो चार दिन चली जाए ना, तो इनका लेहे जाए। काहे के लेहे जाब? इनका घर ना है ना। अलगोवत तो तू ही हो। अलगोवत थोड़ो है, जैसे तोरे देखत है छोटकियन का, अलगे करे। धन दौलत हमारा, हम बिटिया के काहे जाए? अरे, एनहु बिटिया के ताल बूट करे के मारा, एनहु लेके बिटिया कुड़ी रहत ही। चल बहिनी, उनके घरे बहिनी। कुड़ी रहे, पूरा पाही ले ले घूमे हैं। हाँ। हमारे माई कैसे लगाए रहत है, जब पंडित के करे खिया रही है, पंडित खिया रही, पंडित खिया। वो तो पंडित लंडित वो नहीं, राजू पाठक खिया तो बैठी रहो। हम राजू पाठक वाठक का ना जानी। ना जान तू। उन्हीं के लगे बैठी रही हो। हम भैया के बैठी छाटत रही। इल्जाम लगाए। इल्जाम ना लगाओ, उन्हीं लगा ना रही है। कहाँ रही उनके लगे? ये छोटकी तो बतावत रही, कहत रही वही पर बैठी। छोटकी तो और फौरिया भी बाटे। हाँ, का फौरिया भी बाटे? जैसे तोहर बिटिया बा, वैसे तू जानत हो। तो जैसे तोहर सब भाई, वैसे तू अपन ढाकत यहाँ है। चल, अम्मा, ये जा ले, इनके सबका हाँ, जाने कैसे तीन लड़का महतारी हो गई, रो भाई, पैसा तो फिर आए ना। साथे रखावत यहाँ अपन बिटिया है। तोहरे बड़ी अकिल बा। बूढ़ हो गई, अब इनके ना। चल अम्मा, जा लेके जा। इनके सबके मुँह जा, नहीं किया रही। चलो। जा, वो भैंसिया आवत बाटे। का करे भैंसिया, भैंसिया? वो ले जाओ रे, पंडित किया रही। सबकी का आवत बा?